बनावा है उन्हें चूतिया। मने वो देखो कब्रिस्तान से लावा रहा 100 रुपया के बोहनी कवा, अब मेहरारू वाला बेचा 200 रुपया के बोहनी होइगा है। अब ऐसा है, यह बेच दी, इतना बचा है, 1000-2000 रुपया के तो माल निकरी नहीं आई, और संझा के पौवा मार के होइ जाओ टुल। अरे ला माचिस, अरे बाप रे बाप, ई मुर्दा खानी कहीं हुआ। तू दादा, का बा, का बा, माचिस, हल्ला का बा? खूब देखा। सूरज भाई, हाँ। इतना ठंडी बढ़ गा है ना कि पूरा बदन थर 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 कांपत है यार। अभी जान लेव कि वह उनके कल्लन के सास जोन है, एक पाँव कबर मा धरे ही, अब कहूँ वह मर गई तो यह ठंडी में दादा बार बार छिलावे पड़ जाई। अभी जान लेव यार, अब ई ठंडी मइहाँ बस यक्के मन करत है कि आराम से रजाई के तरे अंदर बैठा रहो, अब पतोहिया से मंगाई के चाय गुटुर गुटुर पीन करो बस। अरे परपूत नहीं कहे, अगर काम धंधा ना करबो तो के रुपया कत्ते भूखन मर जाबो। नहीं यार, तू ओकर चिंता ना करो। काल हमरे दादा जोन है, हमार परदादा हमरे सपना में आए रहे और हमें इतना बढ़िया बिजनेस बताए गए हैं, बगैर भर्ती के नफा ही नफा लेव, समझ लो। अरे कवन बिजनेस हमहू के बता दो कि जब वहाँ भर्ती ना लागी और नफा ही नफा रही, ऐसा कवन बिजनेस तोहार दादा बताई गए हैं? मने तुहका बताई दी, बस जानत हो कि हमार बाबा के वंशो नाश होइ जाए। तुहका काहे बताई दी? एक तू ही होशियार हो, बाकी सबे देश के होशियार हैं, आए बहुत चालाक बनत हो। तुहे काहे बताई दी? अब हमार दादा बताई गए हैं तो हम ओका करबे, तुहे काहे बताई दी? तुहू जाओ अपने दादा से नहीं कहो, तो लगाओ पनीर खवाओ तेरही मइहाँ, तहरो दादा तुहे बतइहैं। हम तेरही मइहाँ सबका खवाए ना पनीर, तो हमार दादा हमसे खुश हैं, तो हमें सपना में नीक नीक चीज बतावत हैं, एक से एक बिजनेस बतावत हैं, और खानदानी व्यापारी हैं हमार दादा, तो हम जाइत है ना बिजनेस करे, और बगैर भर्ती के बिजनेस है, और तू हियाँ बैठा रहो, अब हम जाइत है ना अपन बिजनेस धंधा करे, धंधा वाले आदमी हैं। कवन बिजनेस ये करे जात हैं कि इनके दादा बताए गया बिना भर्ती के नफा? और हम अपने दादा के पनीर खवाई रहा, हम अपने दादा के पनीर नहीं खवाए ना लागत है। ये हमें सपना में ना आके बतावत है हमारे दादा। हमहू बड़ा जल्लाद निकरा सार ई, तो चली थे देखी थे सार कवन बिजनेस करी है। सार देखात ना है कहाँ चला गवा सार। लागत है बहुत बड़ा जल्लादे है। तब भाई गवा है। बड़ा तेज निकल गा सार। इन्हें हेर तो लेबे करब हम, देखब ये सार कवन बिजनेस करत है। देखी तो सार, तोहार दादा कौन बिजनेस बताई गए हैं। वह देखा तो सार, रुका रहा, आइत है। चलो, चलो, आइत है। हमहू आइत है, देखी तो तू कौन बिजनेस करत हो आज। कहो चाहे जवन है टुच्चई वाला काम, लेकिन बिजनेस बहुत बढ़िया है बगैर भर्ती का है। वाह दादा, अरे बहुत बढ़िया बिजनेस बताए रहा, बस ऐसे ही बिजनेस बतावा करो, अबकी सरादी में फिर से हम पनीर खवाई देबे। अब देखी कौनो मिल जाए कपड़ा वपड़ा, ठंडी के सीजन में कौनो बहाई गए होए तेरही वाला कपड़ा वपड़ा, बस वह उठाए बेच देउ ठंडी मइहाँ। बहुत बड़का बिजनेस है भाई, बहुत बढ़िया बिजनेस बताए ही। अरे बाप रे बाप, ये तो पूरा मुर्दवा ही पड़ा है भैया। ये तो कम्बल होए। हे, जैकेट वाकेट परा तो है। तो जैकेटिया नमई लागत है यार। मनो कोनो जवान मनई मर गा रहा का? कोनो अमीर आदमी के होए। कोई देखत देखत तो नाई है। अरे हमरे अटीदार पटीदार तो नाई है दादा हियाँ। हियाँ बटोर रख दियो। बस अब तो उठाए लेके चल दिया। यहका बांध दियो। अब चलो यहका गउँवा में बेचि आई, होइ जाए काम, बिना भर्ती के काम बन जाए। दादा हो दादा, बहुत बढ़िया बिजनेस बताइन हमार दादा। लेकिन कौनो देखिन वेखिन तो नाई है, कौनो नाई देखिन, भाग ले हियाँ से। ए, आ जाओ, 100 रुपया में सेल लगा है। ये देखो, नया नया स्वेटर आ गया भाई, आ जाओ, आ जाओ, आपके मोहल्ले में, आपके गली में आ गया। अरे, अभी काले भेड़ से निकरवाई लेके आवा है बाल, देखो एकदम नवा स्वेटर है, एकदम चमचमाता है। आई जाओ 100 रुपया में भैया, मोहल्ला वाले, चाची पहिनो, काकी पहिनो, दादा पहिनो, नाना पहिनो, काका पहिनो, कोई हो भैया? हाँ, हाँ, हाँ। और भैया, का हाल है? ठीक है, कैसे बेचत हो भैया? अरे, ई स्वेटर हो, अभी हमरे खुआँ फैक्ट्री लगा है। हमरे चाचा के तीन दिखाई दो। चाचा खातिन दिखाई दी? हाँ भैया, तनी बुढ़वा लायक बढ़िया। अरे, छाटो बीनो, 100 रुपया के माल है, देखो ये धकाधक। लायक हो, यही वाला दिखाओ। एकदम धकाधक माल है, सब तोरे चाचे लायक है। हमें लागत है तू तो अंग्रेज से आए हो बेचे। नहीं यार, तोरे पड़ोसिया में अभी फैक्ट्री डलवाए हैं। तू तो देखबे नहीं करे हन कब्बो। अरे जानत ना हो, हमार नवा फैक्ट्री लाग है। अच्छा, लगा हो यार, तू हमें चीज दिखाओ। हाँ तो देखो, देखो, ये तोहरे लायक है सब, देखो एकदम धकाधक जैकेट है, एकदम पहिनो लपालप है। जवानी आई जाई तुरंत पहिनो। ई है 100 रुपया में एक दाम है, चाहे जोन लेव, छाटो बीनो, या एकदम धकाधक। 75 लियो तो बताओ। 75 नहीं यार, फैक्ट्री लगावा है, इतना मेहनत कीन जाता है, 100-100 लेबर काम करते हैं। मर आते, बिना मेहनत के कौन चीज मिल जाते? अरे दे दो, 100 रुपया है, ये रेट है दादा। तू चोर हो, ठग हो। अरे यार, 75 में अभी ना आ रहा, फलनवा देके जा रहा। 75 लेबो ना लेबो? अच्छा, अच्छा, देव, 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 तू गुस्साओ ना दादा, तू गुस्साए गयो, तू घर का आदमी हो, तू 75 में ले लो। तू ले ले, तू ले ले। एक काम ले ले। हाँ। ले लो, ले लो। हमरे मेहररुआ लायक दिखाई दो भैया। तो ले लो भैया, सबके लिए है, मेहरारू पहिने। कई रुपया जोड़ी है? अरे सब वही जोड़ी है, 100 रुपया जोड़ी है, ये अब देख लो, या देखो, या। अरे अभी दादा के यहाँ 100 के दुई दिया हो। अरे देखो, वो है बुढ़ैती वाला, और ये मेहरारू वाला, मेहरारू अरे तो कहाँ ये मेहरारू ना आए रहे पहले जब? ना, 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 ये गलत काम है भाई, 100 रुपया नीचे ना हुई, ले लो, मेहरारू वाला एकदम चमचमाता कपड़ा है, अरे तो देखो, देखो, पहले। ले ले, ले ले, देखो, पहले ये। बढ़िया है, ये ले ले। बढ़िया है। ले ले। ये बढ़िया है। हाँ, ले ले। जमी मने? हाँ, अरे हाँ। पहनाई दे एकदम लपालप। लाओ भाई, पैसा लाओ। बनावा है उन्हें चूतिया। मने वो देखो कब्रिस्तान से लावा रहा 100 रुपया के बोहनी कवा, अब मेहरारू वाला बेचा 200 रुपया के बोहनी होइगा है। अब ऐसा है, यहू बेच दी, इतना बचा है, 1000-2000 रुपया का माल निकरी नहीं आई, और संझा के पौवा मार के होइ जाओ टुल। निकल ले, वाह भैया, काका ले ले, चाचा पहिनो, नाना पहिनो, आओ, बढ़िया बढ़िया स्वेटर आएगा है, एकदम तगड़ा वाला। भाई, 100 रुपये वाला माल है, एकदम तगड़ा धकाधक पहिनो एकदम। काका पाए लागी। खुश रहो, का बेचत हो? ई हम कपड़ा बेचित है, उ स्वेटर, गरम स्वेटर बेचित हन, एकदम पहिनाई दो मेहरारू, एकदम धकाधक। अरे तो मेहरारू है कि हमरो लोग? अरे तोहरो लोग कहे, देखो ये एकदम ये चमचमौआ है एकदम, पहिन लो हीरो लागो, 17 साल के लौंडा लागो, फेल है लौंडा। हाँ, सब लेडीज वाला हो। अरे यार, देखो, अपन पहिनो यार, एकदम। हाँ। हमरे खुआँ कै रुपया का? ये 100 रुपया का है एकदम। तू ठगे आया हो या? ठगा का होता? मने अरे यार, 80 रुपया ले ले। वो 80 वाला ना हो, हम खुदे अपने फैक्ट्री में बनवाई थन। लेकिन एके खुशबू बहुत खराब आवत है। खराब ऐसे आवत है कि कंपनी में बनत है, तो हुआँ जौन लेबर है, पाद वाद देत है, तो खराब आवत है, खुशबू जान नहीं पावत हो। बहुत एक नंबर। लेबर? हाँ, लेबर कम फैक्ट्री लाग है हमार, बड़ा, बहुत बड़ा फैक्ट्री है हमार। चेक कैली? चेक करो एकदम, समझ लो। अब इन्हें का पता कि कब्रिस्तान से लावा है, अब इन्हें का बताई दी हम। फिट तो है। फिट है। एकदम ए लाग गयो, एकदम हीरो लागत है। चाहे जैसे पूछ लो, अगली बगली से पूछ लो, हीरो लागत हो एकदम, समझ लो। लाओ अब 100 रुपया दे दो। ये लो 100 रुपया। बस, अब जय राम। जय राम। आओ भाई स्वेटर वाले, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, गाँव में यहाँ बस थोड़े माल बचा है एकदम, ये देने थोड़े माल बचा है, बस दे दी, आओ बेच दी, बस खत्म हो जाए। आओ काका, का हाल है? ए भैया, रुको, रुको, रुको। अरे, ये स्वेटर ले लो, एकदम धकाधक स्वेटर पहिनो, एकदम लड़िका लागे लागो, पुरनिया जवान होई जाए। आएगा, ठीक है, ये तो लेडीज वाला है भैया। लेडीज हो, मने जेंट्स हो, देखो पहले, ये एकदम है ना, एकदम लपा लप है। ये देखिए। ये तो लेडीज होए, ये भौजाई के पहनावे वाला होए। यार, बदबू काहे मारत भैया? ओ भैया, ऐसा है कि फैक्ट्री हमार खुद का है, तो जो लेबर होत है, तब वही मैया जो है हग मूत दे हैं, तब गंधाए लागत है कहूँ कहूँ। नहीं तो बाकी माल एक नंबर है, एकदम जबरदस्त माल है। मालवा तो बढ़िया, सही दाम बताओ तो दोनों सही का एक दाम 100 रुपया है, चाहे जोन लेव छाटो बीनो। एक ठौरी। 150 लगा, दोनों दो। अब देखो, ऐसा है, मोलवाओ ना, देखो, भौजाई कपड़ा मोलवावा ना जाते, तुम जाना। पहाड़ी 50-50 में दे जाते हैं भैया। अरे, पहाड़ी भाई, तो पहाड़ी भाई वाला माल हो, एक हम घर के बनवाए लेके आए थे ना, अपने खुद के फैक्ट्री से, एकदम समझ लो, देसी माल होए। पैसा ही पैसा होगा। का हाल है काका? और का हाल है भैया? ठीक है, ठीक है। हेलो, रुक जा, तनी मोहल्ला के लड़का आवा, एक ठो बतुआई ली, अबे मिलाए हुआ है। हाँ, और का हाल है बेटा? बढ़िया हो काका, आज बड़ा स्मार्ट लागत हो। अरे अब्बे, एक ठो अब्बे स्वेटर खरीदे है। हाँ। 100 रुपया में मिला, कहीं 100 रुपया में, बताओ, 100 रुपया में कौन स्वेटर मिलत है? अरे बाप रे बाप, कौन में रहा लड़का चाचा? सस्ता नहीं पाई गया। सस्ता तो पाई, लड़का कौन में रहा? अरे लड़कवा सावर सा, हमें लड़कवा से कौन मतलब रहा? अरे बताइयो, सस्ता पाई गया। अरे तू बताइयो कौन में रहा आपको? इतना बड़ा डील रहा। हाँ। सावर सावर रहा। हाँ। और टांगे रहा कपड़ा। हाँ। अब देखते जाता मने सभे खरीदिन। अंगौछा बांधे रहा? हाँ, अंगौछा तो बांधे रहा उज्जर। तो हम जाने ना हो का, वो लड़कवा, वो लड़कवा मुर्दा खानी से लेके आवा है। ओकरे ना कंपनी है, ना कोई 100 लेबर काम करत है। जो स्वेटरवा पहिरे हो, वो मुर्दा खानी से ले ले आवत है, गाँव भरे खूब टोपी पहिरावत है और बेचत है। ऐसे ऐसे सबका पहिराए पहिराए ले ले जात है। ई का कहत हो रे? ले माचिस, अरे बाप रे बाप, ई मुर्दा खानी के हुए। का बा, का बा, हल्ला का बा? खूब देखा। पूछो। का बा, का बा? बाप, ई मुर्दा खानी के हमें पहिनाई का, अब्बे मार डारा बुन्ने कहूँ मिल गया तो। हाँ यार। अरे यार, बेटा, हम फंस गए यार। अरे, मुर्दा खानी कपड़ा देगा भैया। तू ले रहे इसका? हम वो ले रहे हैं। अरे, कहाँ जा? अरे, तो अगर मिल गए, कसम महतारी तो न मोहल्ला में मुर्दा खानी घर में जाए ना चाहिए यार। हमसे निरोग आदमी हम यार। हमें का पता, चलो आओ देखी। अब कहाँ चलिए यार? चलो, कहाँ ये यार? अरे बाप, बहुत जन का ठग लेगा यार।